एक चीज जान लू, हम इनका सपन देखाइ देब, लायक रहबा, ये जान ले। का मेहरारू लियाऊ बे? चल बो चल, चाहे ते मेहरारू लियावे जाता, धन तो गोरू। मारे बा कहीं दो डंडा, मेहरारू लियावे जाता। अब तू वहाँ छठियान धमसा गाड़ू। जा। इतना जून होइ गए, इनका सबका का बताई कि भैया न तो खाए के न पिए के, केहू पूछबे वाला नहीं ना केहू। जे जहाँ चला जाता, जान पड़ता है, वहीं बांध उठा। घरे जीव भी आ गया। कैसी काव कही है? कुछ न कहत बनता है, न कुछ सुनत बनता है। दिमाग एकदम है खराब। कि मनई करे हो तो काहे के तनी जून लागत? अरे त का करी, मनई के चला जौन त द्या। अबहीं 250-300 लई लेतेन। तो चला अटक के वहीं परेशान हम और का करबे, अपनो परेशान हुआ, हम और परेशान करा वही में। अरे। रोटी पानी बनवे के है। जान ले कुछ कहत ना बन। हाँ बा। कहो ए। ये का चिल्लाता है? ए भैया। हाँ ना, हाँ ना, एका पकड़ा। एका धरे आवा तो बाबा। बैठा है बाबू साहब, बैठा। का कही? हाँ बाबू। हम खाली चाहिन पे चलब कि और कटब चलब हो? चला गए आलू बोवे। भैया, आलू बोवे के रहे, केहू और के बोए का अपने? आपन बोवे के रहे, आपन अबे बोई न पाए, उहे हाल यह दूसरे के बोवे जाबे। लखत रहे दुआरे, सबेरे चाय पी लेबे, ओकरे बाद पता न रहे दुआरे के, तनिक दुआरे मोहारे रही, कुछ होए खेतो बारी के काम। एक चीज बता दी भैया, खाली चाय दई के दिन भर घूमा सब केहू। भैया, मैं क्यों खबर जिन रखा, हम अपन व्यवस्था कर लेवे भाई। अरे यार बाबू, हम कहत ही खेतवा में ग रहे, अपने अपने न काम से ग रहे, कतो केहू घूमे केहू थोड़ी ग रहा, कहत हा घूमा घूमा सब केहू। कहत ही खिचड़ी डाल दी, देर होत गया अब। जा डाल द्या। ए दुलहिन हो, का बा? हम खिचड़ी ना खाब। तब का खाब यार? हम खिचड़ी खाबे ना करब, 3 दिन से खिचड़ी खात है। तो का महा दुनिया भर के खिचड़ी ना भाई मिले, देर सवेर आऊ तो। भैया, एक चीज बता दी, रोटी सब्जी हो तो लाइके द्या, और नहीं तो भैया हाथ जोड़ती ना खाब। अबहीं 1 बजे तो हम रोटी ना बनाऊ चूल्हा पे जाइके। तनी बनाइन देखी तो। जा बन मत तोहिन। खाए लेंगे खिचड़ी, बुढ़ापा के तो और खिचड़ी नीक लागत है। बाबू खाए ले यार, आज खिचड़ी न खाए ले। आज के दिन खाए ले बस। तनी घिउ डाल दिहु। ठीक है। जा। जबरी चाहे जवन खवा ले और बाकी हमका जान ले, एको मने भावत नहीं। अरे यार बाबू, काम है दुनिया भरे का, वहीं जानत है, हिम धाने के, आलू बोवई के, का कहत ही, पियरा बोवई के, धनिया, लहसुन, हिम सब भरदरांत बा। आहे चारे रोज के काम, तनी सबर केहे रहा। ठीक है भाई, जौन मर्जी तौन करत जा। हमरे भाई अब बर्दाश्त के बाहर है, सबर केतना करी। या देखत है, आज संझा हो वाली है, कुछ पाए? अरे त हमहू त कुछ ना, उहे तोहरे साथ, उहे चाहिए पेत रहे हमहू। हाँ, वो तो ठीक है, लेकिन भैया नहीं पेट भरत हमारे, हमका जौन चाही उहे चाही। और नहीं तो ई बता दे, पिलचिनिया पाई तो का है बा, तुरंते लिया जाता, निकलवा देता, एको दिन नहीं लेट। बोल एक मरत है। अरे पेंशनिया निकरवा ली थे, का खर्चवो बा घरा, नहीं जिन दे आपन पेंशनिया तू लेहे रहा। काहे ले रही? देब ना, एको दिन ना लेट होए, काहे नहीं? चलबे करा, आज पेंशन आई हो। हाल बताओ, तो मारा थे जौन ते बार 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 उहे पेंशनिया का देत हा, मारे हा एकदम निकुरन चना चबवाए देत हा तू। समझा? पेंशन पावत है तो अपने बल पे पावत है, जय दिन जियब तय दिन पाऊ। ये तोहरे गुमनवा बा, समझा? हम क्यों से दब के न रहा भाई, यो समझ लो। घाम आज के तो लगे, आफत करे यहाँ। कहत है का बा? कि हम जाई जौन देख ले पैरवा उनके। जा देख ले पैरवा। आ देख ले, बन जाए तो उनका दई द्या, वो खाए ले। अरे तो बनवत तो वही, देखा था घाम आइ के बरसन निकल गए। जा, आफत कई देत हैं सब हमरे जी के। खेतवो में कई किया, घरों में करी, घाम होइ गई बा, सबेरे कई जाई तो बिगड़े लागत हन। ये बुढ़ऊ तो और जीव भी आए रहत हन हमार, उनके आग लाग रहत जब देखा तब। बनाई दी जल्दी, दई दी, खाए ली। भैया घर में हिल जाइए ना, तो जान पड़ी जैसे सांप सूंघ ले बाटे भैया, आवाजो ना आए, न छनन न मनन। देख, अरे मेरे माई। ये गठिये बहुत धरत है, और कुछ न कहबे। अगियो नाय बरत है। का दुलहिन बना? ए दुलहिन। का बा? बिना खोखे खेखारे चला आवत हिन। बनत है, काहे बिना इतना हलबुलान है? का दी दुलहिन, चौरो चूरे में इतना समय लागे का? नाही, चाउर वैसे कच्चे दइ दी तोहका, दइ दी चाउर एक पसर और पानी एक लोटा, फाँक लिया वैसे। आफत करे आ। बस दुलहिन, ई मा काज मन का, हमरे बूढ़ा रही ना, एक रोटी से सबरई न हमका इसे तुरंत देत रही खाना खाए के। जब भी बूढ़ा जियत रही, तब भी कबो ना सुध करत रहे, बूढ़ा के मयात रहे। आज बहुत बूढ़ा के याद आवत है हमारे एक बात। जा बूढ़ा के ले आए ला कतौ से। भाई, या कहीं बिना मेहरारू बिना कदर कदर नहीं ना। मेहरारू बिना पगलान है बुढ़ाई दाई अबे। बस दुलहिन, अब बोलू जी। का जानी के तोहका पूछे बुढ़ाई दाई। चार बहुत चैलक जरूरत है, मेहरारू मिल गई तोहका बहिन अब। एक चीज बता दी दुलहिन, एको मिनट न लागे, इसे बियाह कइके लौटा वैसे। हाँ, तो जब तू बियाह कइले तबे खाए पउबे अब तू खिचड़ी, देबो न करब। ठीक है दुलहिन, हाँ, जा। बात क्या है ना? लाई ले तू मेहरारू, बहुत मेहरारू सा है। ठीक है दुलहिन, जा। बोल दूँ ना, आज बोल दूँ। बोलवावा तहत बोला भैया। चुप गए रहते, न खोखिए न खेखरिए दवाई चलाई, के कैसन बा कैसन नाही। ठीक है दुलहिन, देखा देब तोका सबका, देखा देब। अगर न कह के आई तो जा ले को बाप के ना। जवन आटे, जवन नाई कह रहे ना, उहे कह के देखाऊ अब। अब तू सब देखबू हमार, जवन आटे बात करे का। इनका सब एक और कुछ नहीं, न समय ए न बाबा, कहाँ जात हा? कतो ना ए भैया। हाँ, बैठा। भैया। का भा? अब कुछ खाए के लायक ना है ना, का तई? गोड़े गिरत आई। बैठा तो बताई। का भवा? उमर समय के अउर न्याय करू। हाँ। जौन हमरे पतोह आ। अच्छा। कहत हियाँ जा, मेहरारू ला ले। ऐसा न सही क्या? कुछ नंगाई के होबे तब त कहीं है। खाली खाना के बात या बेटवा। और कुछ बुढ़ापा किस तरह के अबहीं थोड़ी कही दे। नाही, कुछ नंगाई के होइहैं ये, तब रिस्क मारा कहे होए, ऐसा काम भर दरा नहीं बा। सुना, उमर समय केहू बतावत है, गएन आलू लगावे, भैया पूरा आधा दिन बिता देन एकदम। हाँ। ओकरे बाद आएन, त पतोहियो हमरे कही खिचड़ी बने दी बाबू, खाए ले। हाँ। हम कहे, "भाई, हम ओकर ना खाब, तनी जानती है भाई, ओ हिसाब से ना खाना अच्छा लागत बुढ़ाई दाम।" हाँ? तो हम कहे, "चला ठीक आटे भाई, जैसे तोहार सबके मर्जी हो।" अरे, हारे जरूरे कार्य सियाए बा, हारे जरूरे खिचड़ी एक दिन खाए ले। 4 दिन के काम है ये है हुआं। हाँ। 4 दिन से का थी बेटवा खिचड़ी, 4 दिन से पेट नहीं भरता है, अब कुछ ना खा भाई। अरे, 4 दिन से सब खिचड़ी खात, हाँ। रोज वही बनवता। अब फिर ओकरे बाद कहीं हमरे पतोहियो कहीं जा, मेहर लाइ ले। बताओ, हम का करी भैया? तुहूँ बुढ़ापा दाँव हुए छठिया आते, कहानी क्या? एक चीज जान लू, हम इनका सब देखाइ देब, लाइक रहा भाई, ये जान ले। का मेहरारू लियाऊ बे? चार बच्चा इला चाहे त मेहरारू लियावे जाता, धम का गाड़ू। मारे बाबा ही दो डंडा, मेहरारू लियावे जाता, खिचड़ी न खाइए, मेहरारू लिया तो का रोज पुलाव पकवान बनाइ के दे। नहीं, जैसे बोली वैसे बेटवा, हम और कुछ काम नहीं। हाँ। हटिए पकड़ लेता है मजे मजे, अबे तू मेहरारू लावे जाता है हुआं। चला लागत है तो भून छोड़ लेता निकुरा। अब मेहरारू लियावे जाता है। खवा लेबे? बेटवा कमाई त रुपया कमाई त हम पिलसिन पावत है, हमका केहू के जानकर ना है, हम केहू के भरोसे ना है। पावत है। ई उछरबे ना जब मेहरारू आ जाए तो पेंशनिया मना पूरा होई। वो पेंशनिया पावत है, तब वो पेंशनिया पावत है, वो तोहरे भाव बाढ़ा बा। अब चढ़ी है। हाँ। ये बात यह है और कुछ कहब ना। का कहबे हम कहत ही? बस बेटवा, हमें इनका सबका लाइक देखाओ, चाहे जौन हो जाए, हमरे बूढ़ा रही। ऐसे हाथ भैया रोटी बनाई दे, बिना मने खा लेत रहे हम। बूढ़ो को संगत कर जाए है, कल से ना खा देत रहे है। उहे नंगैया पेटवा पतोह के साथे ना चले। वो छिकरती रहन बेचारो। बुढ़वा हमार जैसे कहत बा, बुढ़वा ऐसे नंगई के हे बा। हमरे सब किहाँ आवत रहिन का बतावत ना रहिन सब? जानित ना, तू सब दिन का नंगा है, बुढ़िया को खूब सतावत रहा है। लेकिन यहाँ समय खाना देत रहे। का करा? का बहिन ना मिलता है, का तो काम कहा था? समय से नहीं। अरे का रोज टहरे, रोज आलू बोइ जाए, रोज गोहूँ चाउर, गोहूँ पियर बोइ जाए। ई जान ले, जैसे हमरे पतोह बोल दे, हम खूने का आँसू रोवत हई। कहीं जा तू देखाई दे, तो उनका सबका देखाई के रहब, हम चाहे जौन होई। आ तू वहाँ छठियान भंसा गाड़ू। जा। हम ले जात हई। हम निकरब अब। निकल ना अब। गाँव देश के हो फैसला करू। कहाँ जाता? गाँव देश के है का फैसला करी, आग लगाई के जा तू मेहरारू लियावा। यह देखा। जात हाँ, वो कहती मुँह। अब जा कुल बाँट आवे बाइन। कुल बताइए कि हम कैसे ऐसे कहिन। हाँ, कुल बताइए। अरे बुढ़िया रही रोज के मर जाए, छिकरती रहे, इतना नंगा, हाँ। एकदम छठियाते ने वहीं थोड़ी है। हाँ, उहो उबिया गे होए तो कहे होए। तब का हुआ फालतू क्यों कह दे? नहीं। आदमी के हैं। इतना दिन मरे होई गयो, कब्बो ना बोलत रहे जे ये छठियाती तू हो कह दे होए। अब जात ही देखे ओका, देखी तो फूरे कहे बा कि अच्छा ले आए यहाँ। दुनिया खेती बाड़ी में कड़े हो जाता है, इनके पेटे पेट लागा है। इतनी से बिहुदी ना है कि इनका इसे कह दे। मायू चली गई इनके खियाँ। जाई हम बुढ़ऊ के देखी क्या केकरे खियाँ जातिन, देख के आई तो। कहाँ गएन बाबू? एनहू के दुआरे पता ना रहे, उड़ गई। का भा, गिनाया पैरवा? हाँ। कितना गिनाया है? अरे, 350 आटा देहे यहाँ। कहाँ गएन बाबू? बाबू तोरे का जानी, घर में चला गए नहीं, आग बारत रहे तो। चाहे जैसे बैठा रहे, वैसे घुसरत चला जाते, न खोखा न खेखारा है। कहेन बन के खिचड़िया, हम कहे बनत गया है। हाँ। लड़ उड़ के गए निक पगाड़ टिनिंग के। कथा पर लड़ के गए? कहेन हमरे बूढ़ा रहत रहे, हमका पोक देत रहे रोटी। अरे, उहे हाल ये है, इनका हम का बताई, इनसे एक रोटी सकून से खात नहीं बनता। ये तो कहते उबियाई ले हैं यहाँ। बना? बन गया बा। उहे तो भाई देखे है, ये ना, ना दुआरे। पता नहीं, 1 मिनट ना बैठते न। जब देखा तब। अरे, तनिक तुहिन चुप रहवा करा, बूढ़ा। चुप का, खेते से कहीं क्या चलत रहे बनवे तो घाम आई बा चूल्हा के लगे एकदम। आओ बड़की माई, बैठा। इतना हम बुढ़वे ना। कहत है भैया, काहे के टिंगा जे है आज भगा जा रहन, पूरा गाँव नाम है, रोवत कहाँ जाता है, मेहरारू लियावे, हमका बहिया दीही। मेहरारू? हाँ, मेहरारू लिया जा। तो हम कहे, धमसा गाड़ू चार बोझ चले, चाहे अरे कहीं बुजुर्ग कहे, तू हमार फैसला, बुजुर्ग कहू, हमार फैसला कइ दिया। हम कहे, का फैसला कइ दी? का बा रे? का बा का? सारा गाँव वहाँ रोवत बा। हाँ? मेहरारू चाहे बुढ़ा है, तोहरे माई आई है बुढ़ाई दाई। समझे? हाँ। माई क्या ना तू? कम से कम माई बतिया का भा, सोच सोच बताओ। बतिया का भा? हाँ। उहे कहन बना, हम कहबे ना बनबा, कहन हमरे बूढ़ा रही रोटी पोक दे देते, जब से बूढ़ा मर गए, हम खाए के ना पावत ही। हाँ? उहे बोले, हम कहे कि तोरे बूढ़ा रही, हम खाए के ना देते, हम सब अब जितबे कबो ना बूढ़ा के याद करत रहने। का बताई हाँ, हम? कहे, ऐसे हमार पतोह कहे, "जा मेहरारू लियावा, हम ना पोऊ।" तू कहू? जब वो कहा तहत कहा भैये, कहवावा तहत आओ। खाए ना दे रही उनका हम सबे। अरे, तुहू तनी अपने मुहनम लगाम लगाए रहवा करा। हाँ, हम इनके बोलबे अब। कोई बुढ़ाई गया, चाहे जोन कह दे। का बताई, हम तो परेशान ही, तोसी बताई बड़की माई। यह जान ल्या। बहुत बोले है, डांटे है ना, कहाँ उ छठियान बा भैया, यही गाँव में बकुलोन की ना कूदत की गबाब सबके दुआरे ऐसे कहे। अरे, हम जाए हम देखी कहे, नहीं तो मायू रही है, जय दिन तोहर मेहररुओ जय दिन रही, तय दिन मार रखत के रहत है, रोआवत रहे, तो पतो हुआ ही। नहीं माई, अब बहुत मेहरारू के मजा लाग गया है उनके मरे के बाद। अरे हम का बताई, हम तो उबिया गया ही अंसी, यह जान ले, उहे पेंशन का पावत है, मारत है, उही के टांग तोड़। हम कहे मेहररुआ लिए हुए तो जौन पेंशनिया पावत है, जे भी आए है, एक रहने जाए, पूरा ना परे। कहे ना मेहरारू ला ले, तबे खाब। खान ना, चला गए। नहीं खाएन, चूरी ना रही तब। भैया जा देखा, पूरे गाँव में छह छदर के हे बा। अरे हम का बताई इनका। कम से कम चला तोरे माई तो आ जाएंगे। क्यों भी आए हैं भाई? अरे इतना बोले है नहीं, लेकिन माना ना, ऐसे कूदत की भाग है। हाँ? जाए, लियावे मेहरारू तुम पावा माई। हाँ, ठीक है। नहीं यार, हम घरे पहुँचे वाला रहे। चला ठीक है फिर, हाँ, बाद में बतलावे, हाँ। ठीक है। जौन आटे कुछ कहब ना, चाहे जब होए तब हम कही के तोरे तावे ताव देखाइए, देखा न दे तो जान लाई, ये एको दिन के नवाई हम, और कुछ न कहब हम। देखाओ मेरे का सब कहब, जान लाई, एको दिन के नवाई हम। कसो बाबा? हाँ भैया। इतनी लंबी उम्र यह था, कैसे एको दिन की नहीं, कैसे बहुत उखड़ा उखड़ा लागत हा तू? जान ले बेटवा, कुछ कहब ना, चाहे जितना पैसा लाग जाए, हाँ। जब तक हम मेहरारू न लाए, तब तक हम घरे ना। मेहरारू लोग है तू? हाँ। अपने घरे वाले जितना कल कही दे हम। काहे इतना उखड़ा है बाबा? तू एक काम करा ना, कुछ खाए पिए है कि नहीं? बेटवा, एक ही बता दी, हमरे पतोह के काल बनवत रही, हमरे पतोहियो हो। हाँ। हमका ताना मारी, कही जा ला ला, मेहर ला ला, काहे के इतना बड़ा हुआ है तो। तू नहीं खाया कुछ? कुछ नहीं बेटा। चला एक काम करा। हाँ। हमरे साथे चला, तोका हम शरबत उरबत पियाई गुड़े के, और मेहरारू हेरे नहीं करा है ना? जान ले बेटवा, चाहे जितनी रुपया लाग जाए, जान ले ऐसे मारब गर्दा मचा देब, लेकिन हमका चाहिए। लेकिन एक काम करा। हाँ। केहू से बताया जिन। हम कुछ न बताउब, रुपया कमी नहीं, लेकिन हमार जबान न कटे भाई, चाहिए। खर्चा तो लागे। हम सब देब। धरे यहाँ पे? हाँ हो। पेंशनिया पौते यहाँ फिलहाल? अरे पेंशनिया तो मान लो जौन मिलती है, मिलती नहीं है, लेकिन बेटवा इज्जत के बात या चाहे जौन होइए, लेकिन लाओ। अब तू चला घर, पहले कुछ तोका खवाए वाए दी, तो ओकर बाद फिर चला ऊपर बात कीन जाए। चल ठीक, लेकिन हम तोरे विश्वास पे चलता ही। हम गारंटी लेते ही। हाँ तो फिर चलबो करब। इसको पैसा के टेंशन जिन ले। जान ले बेटवा, तू मिल गया ना, जान ले भगवान हमार मिल गए। हाँ? चले का? चाहे चौनी चला, पहुँच गया। अरे सुनत या कहाँ? हाँ, बैठा आराम से। अब हियाँ कौनो दिक्कत नहीं है तोका, हाँ? समझा? क्यों डरावो ना कहीं बेटवा, अरे कहाँ बाटू? का बा? कहाँ इनके लिए आया है? अरे तू चुप रहा है, वो अब इनका हम लिया आया, इते काम अरे तू इनका जानते नहीं। अरे तू बैठा बाबा, हम आवत ही। हाँ। चला तोका हम बतावत ही, चला। जानते क्या, इनके बारे में एको शब्द बोलू जिन। का न बोली, तू जानते नहीं इनका। अब इनके जौन बेटवा है, उनका जानत है तू? अरे हम जानत ही उनका, ये जानती है, ये आज भूखा है। अब गुड़ होए अगर तो इनका शरबत बनाए के पिया जाए। यहाँ मेहरारू हेरत हैं बुढ़ाई डाँड़। बतावा, नाती और पोता के बियाह करे के मेहरारू हेरत हैं। तो ये मेहरारू हेरत हैं, हम इनका 10-20 हजार के जुगाड़ हो गया है। का करबे? 10-20 हजार ऐंठा बेंसी और का? ऐंठबे, फालतू काम जिन करे। कुछ नहीं, चुप रहा, खर्चा चले के अब वहीं चुप रहबे। अब वहीं उनके बेटवा के पता चल जाए ना, तू जानते नहीं अभी। कुछ ना होए, कुछ ना कहीं है। वो मेहरारू के उनके नशा सवार हो गया है। अरे हम कहा थे मेहरारू के नशा सवार उनके भाई आए ना, उनके बेटवा न जान पाए तो। तू क्यों से सांस जिन लेहू? अरे हम सांस न ले, फंसे वाला काम जिन करे बस। कुछ नहीं, सब हम मैनेज कर ले। तो देखा, गुड़ होए तो तई शरबत बने के पिया जा उनका, भूखा हाँ दिन भर। ठीक है। सब होइए, कौनो दिक्कत एनो सब नहीं है का? हाँ बाबा, बनत है शरबत। अच्छा, ठीक है। हाँ, और कौनो दिक्कत? बेटवा, एक लोटा बनवाया। अब बनत है, जो ना है, बहुत बढ़िया शरबत बनत है हमारे मेहरारू। नहीं तो आइए यार, काम खाए पे नहीं का, कहत ही, संजय कुइया घर है। ओए, उनके आजी गरमाई गई भैया, ये बतिये कहे। हाँ। तू कुछ खाए कि ना दही? कुछ नहीं, उन्हों समझाई, चाटी गारी वो दी, चलाए के जा, जब अपने नहीं, सपने नहीं। एक चीज जान ले। हाँ। लड़का और बुढ़वा के बात के सुने नहीं चाहत। सही है। है ना, ले। ले बाबा। लाओ। कहो, एकदम सादा का? अरे चीनी के शरबत आटे। चीनी क्या बाबा शरबत? तो कहा तो गुड़े को। अब हमरे जौन बा तौन पिया। चल ठीक है दुल्हन। का पगलान हा बुढ़ऊ तू बेमतलब कही। देख ले बेटवा, का बा दुल्हन, हम का कहत हई? का वाई पगलान हा, मेहरारू कैसे हेरत हा? बस दुल्हन, अब कुछ काम ना, हमरे पतोहियो जौन ताव देखावत कि हम कमाई थे, हम केहू के ताव ना सुनब। तो पतोहियो का अटक के उनहु मरत यहाँ खेते बारी घर दुआर सब देखत यहाँ, तोहू तो समझे के चाहिए होता ना। अच्छा, तू जा, जौन अटे, पी ले बाबा शरबतवा, जा तू। जा तू। शरबत पिया। अच्छा, तू ही सब करत। एक तो ऐसे बेचारे खाए पिए कुछ नहीं पाए यहाँ, ऊपर से तू आ गए। जा, जानती है, दिमाग डिस्टर्ब है। आराम से पिया बाबा, नहीं झटका लागत जाए पेटवा में, कुछ खाए ना होबे तो। आराम से। अतिये उतिये बटुर गया है बेटवा, और कुछ ना कहा। और लाई? नहीं, अब ना पी पाऊंगा। अच्छा। मीठ कह रहा है गुड़े के, लेकिन चीनी के। असल में जानता है भाई, बहरे चल ना पावत है। हाँ, वो तो ही है। तू कहत ही बाबा। हाँ। काम में तोहरे हम जुट जाब अबहीं तुरंत, तत्काल। अच्छा। लेकिन कुछ पैसों की व्यवस्था चाहिए ना। बेटवा, पैसा लेके चला आई। अरे? हाँ? कहो। पैसा लेके चला आई। लावा फिर जाई, फिर गाड़ी उड़ी लेई के ओकर तेल उल डाई, फिर निकरी जाओ ना तोहरे व्यवस्था में के। लेकिन बताओ जी बेटवा, अन्न जल वही दिन उठाऊ। हाँ। अब एक समझ लिया, अब तोरी ये भले पानी पी ले, हाँ। लेकिन घरे का तई कसम है, अगर हम जल पी ले तो। और कुछ नहीं। ले भाई। एक चीज जान ले। हाँ। कि उस कहा जिन। नहीं हो। बहुत बेइज्जती होई। देख ली। इकट्ठा कइके धरे है। सब रुपये कमी ना है ना। कसो बाबा। कसो? आवा की ना तहाँ। चला आया एमुन? हाँ, और संजय? ठीक है, एमुन चला आया। हाँ, घूमत घूमत चला आया भाई ये। उस पे चलिन न पउबे, इतनी दूर चला आया। का करी, जब के सुनई वाला नहीं ना, जे हमका केउ धाके झाके ताके वाला केउ है ये नहीं ना, तो अपन जा मर्जी ता जा। माऊ है हमरे तोरे खियाँ। हमरे ये गई हो? तब का? देख ले बेटवा, गई। उन्हों अब जान ले, जौन चीज पड़ा दी हमरे घर में ना, अब बात बन न पाए। कैसे? हम उनका जानी जब से आवत यहाँ। ए यार, सब सवेरे से कुछ खाए पिए ना आया है, चक्कर आवत है, गिर पड़े। 40 साल हो गया साथे रहा। यार, काम है यार। इनका चार बोझ चैला चाहे हुआँ मेहरारू हेरत हत का ना हुआँ। देख ले, पकड़ लेत हत। इनके आज ही ये कही। कहीं जौन कहीं सही कहीं कि ना है? हाँ? हम इज्जत सम्मान भी न मरता ही। अरे यार, तनिक समझे के चाहे, बेचारे अकेल हाँ, तो मतलब अकेल ऐसा ना बोले के चाहे ना। बेटवा हाँ, पतवा हाँ, खाना पीने मिलता है, का चाहिए लेकिन ऐसा ना बोले के चाहे ना, ना। का अब ना बोले के चाहे इनका, उसे सहूरे छटिया तने कम। हम कमात हई बेटवा, तो हम केहू के रोब सुनब ना, यो समझ ले। ये है बुढ़ाई दाम इनके। पिलसिन, पिलसिन जैसे आए बेटवा, जान लिया, ये देख लिया, खुला आसमान के नीचे आई। जैसे पिलसिन आए, चला बाबू, पिलसिनिया निकलवा लिया। वो आज पिलसिनिया के जोर मारता है, जौन चिल्लाता है। हाँ, तो तना बनाई आई, तब पावत आई, तब हमका सरकार देती है, नहीं तो के का यार दे। जा घरा हेरतो होइहैं सब। खाना उना कहाँ, अबे तक चिल्लात रहा, खिचड़ी न खाबे, न खाबे। हम अब अन्न जल घरे न उठाओ। शरबत पिया दी नहीं। अब ए, भाई, भाई, ये पिया है। पहुँचा दे इनका ना, सुनबे तू चार बात बतावत है। पहुँचा दे भाई, नहीं मन करे अपन जाबे करी, का दिक्कत हम जाते, हम जाते बताऊ देब वहीं यहाँ। अरे यार, अब अपने आए हैं, हम नहीं लिया आए हैं। एक दिन बता के लिया आए कि हाँ, नहीं तो ना है, ओकर देखबे भाई, हम रखिए सबे भाई ना अपने अकेले। वही चीज। जात रही से रस्तवा में, तो कहन, "बाबा, तनी बैठ ले, पानी दाना," कहन, देखे मार जो तो गिर पड़े, वही चक्कर आई गया। हाँ, उस पे कहीं चलिन ना पावत ही। कम ना है, इनके जानबे ना तू। चला, ठीक है। गन का? गन। बहुत बुराई करता है, बहुत है। कुछ नहीं, केहू के बनत केहू देखत है। हाँ, वही चीज। ले धरा, 8000 रुपया है। 8000 है? हाँ। 500 के बीच में कैसे 100 वाली डाल दे यार? ना है बेटवा, निकालत के समय ना समझ पाए ना, टोए के धरी थे। है ना पूरा? रुका, गिन ली। हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, चार, तीन, सात, आठ। थोड़ से तेल आ गया, रुपयो ढेर दिन हो गया ना धरे में। हाँ? धुआं लागत ना, करिया यार। हाँ। सांस सुन ले। कुछ नहीं। एका हम जाने, तू जाने। या देख ले भैया, या गोदी धई लेता, अगर केहू कह दी तो। ये जान ले और कुछ ना। तो अब कैसे करबा, तू जाबे घरे कि कौनो में जाबे? अब हम तुरंत निकलब तोरे व्यवस्था में। हम घरे तो ना जाब। हाँ? हम ऐसे ही, हमका तू बतावा, हम घूमब ऐसे। ठीक है, तो हम जाते हैं फिर, हाँ? हाँ, ठीक है। हाँ, फिर मिलब तो थी हम आए। हाँ। ठीक। तोरन भरोसे है भैया। आराम से, बिल्कुल गारंटी है। ठीक है, हम चलते हैं। और कहा था, और पैसों की व्यवस्था कैसे है? हम कहते सब देब, पैसा मुँह माँगा देब, लेकिन जौन कहती बेटवा। ऊपर हम खड़ा रहा। सुन ले, अरे, और कुछ ना कहा पाए। ठीक। हम चलते। ठीक है, ठीक, चला, महूँ चलते हैं। हाँ, मिलब। ठीक है। कहाँ गऊ? अरे, सुनत क्या? का बा? ए, ले आ, देखत गया, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। का बा, ई गिनत हम? का धरा पहिले पकड़ा। का करी बतावा? देखा पहिले कड़ी कड़ी नोट आए। हाँ, तो का करी बताओ, कहाँ से आई? आए के चाहे जहाँ से आए, देख मेहरारू हेरत हाँ, ये धरा ओका। एका तू आपन अपने लगे धरा। एका धरा पहिले, सुना। सुना बे, हमार पहले बात सुना। हाँ। एका तू आपन ढंड पाले का बंद कर दिया। कमाई जिन का दलाली के 1 रुपया लावत है। अरे तो हाँ, इहो तो कमाइन क्या? ये दुनिया भर के बउआ हमका ना चाहिए बस। हम कहते हैं, सब कुछ मेहनत के कमात हैं, हम दिमाग से कमात हैं। दिमाग उमाग जिन लगा, जौने दी फंसबे ना, चला जाबे। सुना पहले, एका ई गोहूं के बिया का खादी के, एका धरा तू। तू धरे रहा अपन। देखा धरा, मैं लगे खर्चा हो जाए, हम इमन से 100 रुपये लेते बस ले। लेकिन एका करे जिन तू। उ देखा धरा, तो कुछ ना करबे हम, कुछ एक पैसा ना करबे, तू धरे रहा बस। अब कुछ होए कि ना चाहिए, इहो बता देते। कुछ ना होए, हम जाते तनिक काम से, एका धरे रहा, कुछ बताऊ जी। ये करे कह दे इनका बस।